हाली से लौट के, ओकरे बाद में जाई जल्दी से धई दे खाना पानी हुए। हाँ, बहुत जोर के गैस बनाए रहे, नाते भागी भागी चली आयन बाहरे लौटाए। अरे दादा हो, अब ये जाए गैस खुला। अरे माई हो, बहुत तेज का पेट पिरात है। ई बूढ़ा कटहर बनवाए बनवाए मारे ही हमार हालत खराब कई धारे ही। नहीं के शायद कटहर सस्ता होई गा है। और उहे कटहर, उहे कटहर, उहे कटहर खाए थे, हमार पेट खराब होई जात है। बहुत जोर के लाग है दादा। पेटझरी पकड़ लिया है हमरे पेटझरी। बड़की अम्मा, मांगे रहन तोहसे 10 रुपया वाला, ना दिया रही ना। रुके जाओ, आ तो भगाई गाड़ी घरे तक पहुँचाई। हाँ। लाओ, कई भान, अब ला जल्दी से धोई जाई। आ जाई, नहीं देर होई जाई दादा। अब बूढ़ो चिल्लाए लगी है हमार। अरे, अरे मैया, अरे, यही तो पनिया रखे रहन। कहाँ गायब होई गई अचानक? अरे दादा, अब कैसे जाई घरा? कुछ समझ में नहीं आवत है हमरा। कौन हमार पनिया लइका भाग गए? मैं जान हुए करियठी हुए। हाँ, ओकर रुपया पैसा नहीं दिया ना, ये से हमार पीछा करत करत आई, ये हमार पानी लइका भाग गए। अरे दादा, हाँ, अब हम कैसे का करी? कुछ समझ में नहीं आवत है हमरे। आज हम अन्ना करियठा का छुआड़ा बनाई, छुआड़ा बनाई अगर पाई गए तो, हाँ। मजा आई गए। बड़की अम्मा का पनिया उठाउत हमरा टट्टी लाग गई, बैठ के हम करे लागेन। इतना बिटियन का मन नाई बढ़ाए देक चाही। बतावा ले हाल, हम टट्टी कई लिहन, अब हम कैसे धुली, कैसे तो अब घरे तक जाए के परी। आ नहीं कई पाई जाब करियठा का ना तो बक्सा बनाई वन्ने छुआड़ा बनाई जान लिया करियठा। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ये करियठी लेके बैठी हमार पनिया। हम वहाँ ये रहता है, हम जानत रहन ये हुआ ही हमार पनिया लेके भागू हुई। रुक जाओ, आज दतहा का हम छुआड़ा बनाई, आज इनका 32 का 32 दतवा ना तूर के धई दी था। रुक जाओ, रुक जाओ, आज हम बताई था। अब मन बार नाई बिटियन के बनाई देक चाही कि पानी लेके भाग जाए के टट्टी करत हुआ ताओ। बड़की अम्मा, तू, करियठा नहीं का? तोर हिम्मत कैसे पड़ा? हम भागत रहन, हमार पानी लेके भाग लियो। हाँ? कैसे हिम्मत पड़ा? आ यहाँ आई के अपना बैठ के करत है। हम वहाँ से कैसे साड़ी धोती में लगत कुलाए है। और घिनाता है ना तू पानी लेके हमार भाग गई। तारे तोरा हिम्मत ना जरूरत पड़ गया हमार पानी लेके भागे का? हाँ? अब की तो छोड़ दिए थे करियठा, लेकिन अब की ऐसन कुल हरकत कियो ना, तो छोड़ब नाई। सीधा कनवा पकड़ तोहरे बाप महतारी के आगे लेके जाब और खूब पिटवाई, जान लियो। फिर ऐसन हरकत कियो भर ना। हाँ, ऐसन बिटिया टिटिया बताओ ये हाल। गार्जियन कहूँ टट्टी फराकत करे तब पनिया लइके भाग जा, रुपया पैसा के नाते। बताओ ये हाल। हाँ, ऐसन जुग जमाना है, बिटियन कब्जे नाई। इतना मन बर बिटिया हम तो कबो देखे ना ऐसन बिटिया। हाँ, नहीं काए। लाए के हक्का हमरे घरे दे दियो लोटा। टट्टी करे के रहा तो पानी ना ले पावत रही घर से, हमरे पानी चोराए लई। हाँ, नहीं काए। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन आओ, चाय ले आओ। चाय ले आओ। वो आझिन बाझिन के हाथे चाय नसीबे हुई। अरे, भगेलू का माई? अरे, भगेलू का माई, तू यहाँ कैसा है? हाँ? ए, हमरे पतोहिया के काव कहत है? ऐसा बोले के चाही तू, हाँ? तू तो एक ठो आखिर मेहरारू हो, ऐसे तू एक मेहरारू के बोलबू तो ओका तकलीफ नाई हुई? वो अपन ऐसे बाझिन बन गई, जब भगवान के कोखी में नाई लड़का डाली, तो कहाँ से वो जाए छीन झपट लावे के हो काहे? ऐसन तू काहे बोलत ही हमरा पतोहिया? आए, ए बनवारी का माई, भगवानो देखा तो उनका अंधरिया, तबे उनका कोख नाई खोला, उनका गोदी में लड़का नाई डाली। का कहत है हुआ भगेलू का माई? हाँ, कौनो गलत नाई कही था। माने हमरे नातिन का इतना झोटा उखाड़ उखाड़ तहार पतुआ हमारी सी, तनका शर्म नाई ला, चुल्लू भर के पानी में डूब के मरी नाई। जब लड़के नाई ही उनका तो का जानी है कदर, हाँ? दूसरे का लड़कन का पीट का धई दीन, और कैसे मारे चाही झोटा उखाड़ उखाड़ कर तोरे पतुआ हु का? अरे काकी, हम नाई उतना मारे है जितना तू बोलत है। तनी भर ऐसे कनवा भर पकड़े रहन, हम गए रहन ना लौटे, तो हमार पनिया लइके भाग गए रही। वैसे तनी भर ऐसे डांटे हन कनवा पकड़ के, मारे वारे नाई हन काकी, काहे झूठ कहत है? अच्छा, अच्छा, हम झूठ बोली थे बझिनिया, हम झूठ बोली थे? तबे, तबे भगवान तोहार कोखिया ऐसे सुनक सुन कई डारी। हाँ, वंश नाई जगाई, निर्वंश राखिन जिंदगी भर। और ऐसे रहबू। हाँ, दूसरे के लड़के के सताइबा, तो ऐसे आसिन बाझिन कहे लइबू? हाँ, मने बिटिया बेटवा है नहीं तो का जाना का जाने। दूसरे के बिटिया के मारो, खूनो, काटो और भगवान से गुजारिश करो कि हमें लड़का दे जा, लड़का। कुछ ना सुनिहैं तोहार भगवान, ऐसा जिंदगी भर तू आझिन बाझिन रह जाबू, निर्बंस रह जाबू। हाँ, हमरे नातिन का मारे ही ना, तोहार जुर्रत कैसे पड़ा हमरे नातिन का मारे का? अरे काकी, हम नहीं मारे ही, जतना आप कहत हो, उतना हम नहीं मारे ही, ऐसे सिर्फ डांटे भर है, कनवा पकड़ के। अरे भगवान के हमें इतना गुस्सा नहीं करे चाही। और तुहई कुल कहे के हमरे पतोहू का कौनो हक नहीं है, जानियो। हमरे पतोहू का ऐसा कुछ बोला ना करो, बताई जाइत है। काहे नहीं हक है? काहे नहीं हक है बनवारी का अम्मा? मने पनिया छोरे रही, उनका राज नहीं छोड़ लिए रही। जानिए ने, हमरे नातिन का इतना मारे का जरूरत पड़ गई। आइंदा हमरे नातिन का हाथ लगा दे तो हाथ तूर दिया, बताई दी था बझिनियो। हाँ, याद रखियो, हमरे नातिन से दूर रहियो, दूर। हाँ, जिंदगी में हमरे पैर ना छुइयो, जिंदगी में हमरे गोड़े ना दी दियो। हम आझिन बाझिन सब कबो गोड़वा ना धराई, और हमरे घर के किनारे आयु ना। हाँ, बताई देत है। चला हमार नातिन, उनके घर में ना ऐसा रही, हमार सराप लागी, कबो, कबो किलकारी ना गूंजी, कबो नातिन खिलावे के बदा ना हुई। हाँ, ऐसा रह जाई है, रह जाई है ऐसे जिंदगी भर वग सुनी कई कई। हाँ, हमरे नसीबिया में रहा ना, हम खिलाए थे ना, वो देख के जरा सुलगत हुई। लेकिन तोहरे लोग के जिंदगी में कब्बो ना, कब्बो ना नातिन, नाती का सुख मिली, कब्बो ना खिलावे का बदा हुई। चलो। ए दुल्हन, ओकरे बाती पे ध्यान ना दिहो, उ जिंदगी भर से ऐसे रही, कहूँ आज सुधर जाई? रह दिया, वैसे हम हुस नहीं पटत रहा, ऐसे तुहू का दिया के जरा थी हमरे नाते, ओकरे बाती पे जरा सा भी ध्यान ना दियो। हाँ, अपन काम करो घर के, कोनो जरूरत नहीं है ओकरे बाती पे ध्यान दिए का। जौन अपने लोग के किस्मत में रही तौन मिली, उनके कहे ना कहे से कुछ नहीं हुआ था। लेकिन ये सासू अम्मा कौनो गलत नाई कहत। ऐसे रहा तो कबो हमरे घर में किलकारी न गूंजी, जिंदगी भर निर्बंसे रह जावा जाए हमहू। हमार पति दिया, ये सासू अम्मा, हमहू चाहते घर में किलकारी गूंजे, हमरो घर में छोटा सा नन्हा बाला आवे, तोहर गोद भर जाए। सासू अम्मा, तू खिलाओ कुदाओ अपने नाती के साथे, ओकर मुंह देख लिया। हे सासू अम्मा, तोहरा बहुत उम्मीद होई, तोहरा बहुत इच्छा होई नाती खिलावे के, गोदी में सुसु करावे के, ओकर साथे दौड़े भागे के, तू दौड़ाई पीछे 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 खाना लेके तू दौड़बा। तोहरा बहुत कुछ शौक होई ना सासू अम्मा, हमरे वजह से सब कुछ, सब कुछ, सबका सपना चकना चूर चूर हो जाता है। लेकिन ये सासू अम्मा, हम तहार मन पढ़ सकी था सासू अम्मा, हम तुम्हें दुखी ना देख सकी था, ना ही अपने पति देव का। तोहरे लोग के इच्छा है, जौन हमारा इच्छा है। हम चाहते ही घर के वंश जागे, घर में किलकारी गूंजे, यू घर में सोहर मचे, धूम मचे, गावे नाचे। हे सासू अम्मा, बस एक बात हमार मान लियो। ये सासू अम्मा, चुपाई मारे का नाहीं, अब खिलावे के समय है सासू अम्मा। हम ये घर में किलकारी गुजाए, तोहर खुशियाँ वापिस लाए सासू अम्मा। तोरे गोदी में नाती नतनी का सुख दिया अब सासू अम्मा, हमरे जरिया से नाहीं तो केहू का जरिया से। हम आज के आज बात करी थे इनसे कि और दूसर बियाह कर लिया, ओकरे बाद में ये घर के वंश चिराग दिया, घर में किलकारी गुजावा। आज के आज हम बात करी थे, आज के आज। ए बहिनी, का उ बनवरिया मानी, तोसे इतना प्यार करत है, उ कबो ना मानी, कबो ना। उ कहत बाटे, चाहे हमें औलाद मिले ना मिले, बार मेहरारू मिले, बस ओकरे साथे जिंदगी काट लिया। तो बहिनी, वही तोहरे सबके खुशी में खुश है, कोनो बात नहीं बहिनी, उ कबो ना मानी, कबो। उ सब हमरे ऊपर छोड़ दे सासू अम्मा, बस खुश हो जा सासू अम्मा, हम तोहे दुखी ना देख सकी थे, ना देख सकी थे। अरे मटकी, का होई गए? काहे उदास है ते, हैं? चल दे खनवा, हमरे बहुत जोर का भूख लागे। चल खाओ, खवाओ। जाने काहे बैठी है ते? ए जी, ना हम आज खाब और ना खवाइब और ना ही हम बनाई। ओ का होई गया है तोका, हाँ? काहे नहीं बनाए है और काहे नहीं खाबे? का होई गया है तोका, हाँ? ए जी, तुहे हमार बात माने के पड़ी आज, माने के पड़ी। ना हड़ताल पे हो जाबे, ना खाब, ना खवाइब, ना बनाइब कुछ। सब हमें बाझिन बाझिन निहारत है। तो हमार बात माने के पड़ी, माने के पड़ी। हम समझ गए ते का कहे चाहत है। ते काहे हुए रट लगा है, काहे आखिर? हाँ? जानत हम तोरे बिना नाई रह पाइब, और ना ते हमरे बिना रह पाइबे। तो हम कैसे दूसर बियाह कइ लेई, कैसे? हमें नाई चाहिए औलाद, जहाँ हमार पत्नी ना हमरे साथ हुए। हम तोसे बहुत प्यार करीत है, जाने, और हम उधर जाए कहूँ दे नहीं सकीत है, ना दे सकीत है। अब चाहे हड़ताल कइ दे, चाहे जौन मन तौन कइ दे, लेकिन हम दूसर बियाह नाहीं कइ सकीत है, नाहीं कइ सकीत है। ठीक है, जब तोहार ये जिद है तो हमरो जिद है। आज से हम खाना पानी हाथ ना लगाइब, हम सबके बनाए के दियब, चलो बनाए के दे दी तो खा लो, लेकिन हम खुद ना खाब, एक बूंद पानी ना पियब, ना हम जाई जहर ही खाई ली तो छुट्टी पा जाए एक दिन में। हम जीबे ना करब, हम बहुत सुन सुन के एकदम थक चुकी है सब। हमें निर्वंशैया, बझिनिया ई ऊ कुल निहारत है, हमें निहारे, चलो समझ में आवत है, हमरे सासू अम्मा जोने सब कह पावत है, कहत है, हम कुल नाहीं सुन सकित है जी। अगर तू नाहीं करबो दूसर बियाह तो हम जहर खाई लेब, जहर खाई के मरी जाब, तब तो हमरे बिना रह पाइबो, तब तो दूसर बियाह करबो। जब ये हमरे जिंदगी में लिखा है, जहर खाए मरी जाब, जब हमार पति हमार बात नाहीं मानत है, तो वैसे ही जाए तो हम खा ली तो जहर, मर जाई तो। नहीं, नहीं, हमार मटकी, हाँ, ऐसा ना कर, हम तोरे बिना ना रह पाइब। हाँ, हम तोरे बिना एक पल नहीं रह पाइब। ऐसा ते करबे तो हम मर जाब तोरे पीछे, हमरे सबके कहानी खत्म हो जाई। ऐसा ना कर, हम तोर साथ ना रही तो हम जी ना पाइब। लड़का बच्चा रहे ना रहे, कौन फायदा, जब तोर साथ ना रही, हमार जिंदगी ना रही। हम ना जी पाइब तोरे बिना, नहीं। अगर दूसर बियाह कर लेते तो हम खुश रहब, तू खुश रहबो। हमरे घर में किलकारी भी गूंजी और सबके मुंह भी बंद हो जाई। बताओ ना, करबो ना बियाह, करबो ना जी? अच्छा ठीक है, जब तोका इही में खुशी बाटे तो तोरे खुशी में ही हमारी खुशी है। चल, हमरे ओर से हाँ है, जैसे कहबे तैसे हम बियाह करे के लिए तैयार ही, लेकिन हम तोका छोड़े के लिए बिल्कुल नहीं तैयार ही, बिल्कुल नहीं। हे जी, तू चिंता ना करो बिल्कुल। हाँ, हमरे सब ऐसा रह जाई ना, जैसे बहिन बहिन एक दूसरे के साथे रहथिन प्यार मोहब्बत से, कबो झगड़ा लड़ाई ना होई कि केहू गाँव मोहल्ला टोला, केहू पड़ोसी सुने और हमरे लोग के मजा लिए। कबो ऐसा ना होई, तू चिंता ना करो। कबो ये घर में खुशी के अलावा दुख बिल्कुल नहीं होई। हाँ, पता ना चली कि ये घर में दुई मेहरारू ही, ठीक है? बस आप तैयार होइ गए, इम बहुत हम खुश हैं, बहुत खुश हैं। अब हमरो घर में एक छोटा सा नन्हा बाला आई, जेकरे साथे हम खूब मस्ती करब, खूब खेलब। हमार सासू अम्मा खेलिहैं, हमार सासू अम्मा के देवराई। Thank you ji, thank you. हाँ, हाँ, चल, ते खुश है ना, बस तोरे खुशी में हमार खुशी है। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गइल। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गइल। आए गए सासू जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। आओ छोटकी दुल्हन आओ, तोहरे घर में स्वागत है। वो स्वागत तोहर बड़ी बहिन करत हईन। हाँ, बस तोहरे बहिन के तोहसे यह उम्मीद है कि आए हो जैसे होते तुरंते खुशखबरी सुनाई दिया, घर में किलकारी गुजाई दिया। हमरे वजह से तो ना हो पावा, लेकिन तोहरे वजह से हो जाए बहिनी। बस भगवान से यह उम्मीद है, यह दुआ करीता है। दीदी, तू चिंता ना करो। हाँ, अब आए हैं ना, महीनों खान नाई बीती, तैसे तुम्हें खुशखबरी जरूर सुनाई दिया भाई। हाँ, हाँ, बस दुल्हन, बस यह तमन्ना, यह उम्मीद बाटे। नहीं कौनो हमरे, हाँ, दुल्हन में कमी नहीं रहा, बस यह चीज का कमी रहा। नहीं का करे के फिर दूसर बियाह करे के रहा। हमार बेटवा बहुत खुश रहा अपने पटोहिया के साथे, लेकिन ये घर में वंश भी जागे जरूरी है। घर में नन्हा बाला नाई रहा, किलकारी नाई गूंजत रहा, इसे दुल्हन बियाह करे हन। बस ई तमन्ना उम्मीद हमरे लोग के पूर कर दिया, और बाकी कुछ नाई चाहिए हमरे लोग के, कुछ नाई। अरे चाची, काहे चिंता करत ही? आए नहीं ना हमार बहिन, अब जरूर तोहरे लोग के खुशखबरी सुनइहैं, जल्दी सुनइहैं, चिंता ना करो। हाँ, हाँ भौजी, बस उहे चाहते हैं। हम ना सोचे रहन कितना जल्दी हमरे बनवारी जी के बियाह तय हो जाई और बियाह हो जाई। बस ये चाहिए घर में जल्दी से घर के चिराग आए जाए और घर के वंश जाग जाए भौजी। ये सब कुछ तोहरे वजह से मुमकिन भा है। अब वो उ दिन ज्यादा दूर नहीं जौन ये घर में किलकारी गूंजी, सब भौजी तोहरे वजह से। Thank you भौजी, thank you. नहीं सोचे रहन कि मेरे बनवारी जी के इतना जल्दी बियाह हो जाए, वो कुंवारी लड़की मिल जाई, कुंवारी। हाँ, जैसे हमरे घर के चिराग मिल सके, घर के वारिस जाग सके। बहुत बहुत धन्यवाद भौजी, बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे नंदरानी, ऐसे हम थोड़ी ना अपने नंद के दुखी में देख सकत रहन। बस अपने कहियो, हम अपने बहिन से कहन, बस हमार बहिन मान गई, हाँ, अपने जीजा से बियाह करे के लिए। हमरे बहिन के यहीं खड़ी रखबो कि घरहू में ले चलबो? हाँ, गोड़ पिराए लाग होई दोनों लोग के, ले चलो दोनों जनी के। हाँ, हाँ, जरूर है। चलो हो दुल्हनिया, दूल्हे राजा, चलो अपने कमरा में, बस जल्द से जल्द खुशखबरी सुनाई देव। हम नाची गाई और कूदी, जौन हम अपन बलिदान दिए है, उ हमार पूर हो जाए, हमार व्यर्थ न जाए। जल्दी करे दोनों जने, जल्दी। हाँ दीदी, ठीक है, तोहार व्यर्थ नहीं जाई बलिदान। हाँ, जल्दी से जल्दी सुनाइब हम। हाँ, घबराओ ना। ठीक है बहनी, अब तो ये से कुल उम्मीद बाटे हमार। हाँ दुल्हन, चलो, चलो भीतर चलो। हे जी, हम ही तहसे बियाह अपने मटकी के खुशी के लिए किए हैं। हमें पता है, वो दीदी बतावत रही कि आप अपने वाइफ से बहुत प्यार करत हो ना, इसे उनके खुशी के नाते हमसे बियाह करे हो कि घर के वारिस मिल जाए। हाँ, बस हम ये उम्मीद लगाए थे कि दोनों लोग कबो झगड़ी लड़ियो ना और हमरे मेहरारू के कबो दुखी में ना करियो, काहे कि अपने दिल पे पत्थर रख के हमसे तोहार बियाह करवाइसी। हाँ, हम करे नाहीं चाहत रहे, बस वही खुशी के नाते कियन, ये घर के वारिस चाहत ही, ये घर के औलाद चाहत ही, ओका खिलावे चाहत ही, हमरे सबके भविष्य देखत ही। ओकरे बाद में हमरे अम्मा के खुशी सोचत ही, उ सबके खुशी के बारे में सोचत ही, लेकिन ओकरे खुशी के बारे में सोचे वाला घर में केहू नाहीं बा हमरे अलावा। तो हम ओकर खुशी देखब, ओकर हमार फर्ज है। तो यही से हम चाहित है कि कब्बो भी ओका उदास ना किहू, अपनी ओर से कब्बो ऐसन गलती ना करियो कि हमार पहली पत्नी उदास रहे, दुखी रहे, ठीक है? ओका जितना हो सके उतना हमेशा खुश रखियो, अपने तरफ से कबो गलती ना करियो। नहीं, नहीं जी, आप बिल्कुल चिंता ना करो, हम कबो भी दीदी का दुखी में नहीं करब, हमेशा उन्हें खुश रखब, खुश। आप बिल्कुल टेंशन ना लियो, बस जौने मकसद के लिए दीदी हमें या घर में लेके आई, वो मकसद उनके जल्दी से पूरा हो जाए। हाँ, वह हमहू चाहित है। बस वही से हमहू तो मजबूर है, यही नाते हम तोहसे बियाह किए ही। बाकी प्यार हम अपने पहली पत्नी से बहुत ज्यादा करीत है और ओकर दर्जा हम केहू के दे नहीं सकीत है। बस हम बेबस है या घर के वारिस के लिए, लेकिन हम जितना हो सकी उतना अपने ओर से पूरा प्रयास करब कि हम तुम्हें हमेशा खुश रखी, जैसे हम पहली पत्नी के खुश रखीत है। तो यही से और कुछ हमसे उम्मीद ना लगायु, ठीक है? बस ई घर के वारिस तक तुम्हें हम छुअब, ओकरे बाद में फिर हमें माफ कर दिहू। ठीक है जी, हम कुल में राजी हैं, जब तक इच्छा करी छुओ, ना इच्छा करी ना छुओ, लेकिन जौने नाते दीदी हमें या घर में लेके आई, बस वो मकसद उनके पूरा हो जाए। हमहू उनके खुशी चाहित है, बेचारो बहुत अच्छी ही, उनके खुशी अब ज्यादा दिन हम नहीं चाहित है कि उनके उदासी में बदला रहे, उनके खुशी जल्दी से जल्दी उन्हें मिल जाए। जब यह सुनिए ना कि हम पेट से है तो बहुत खुश हो जाइए, इसे जल्दी से हमें पेट से कहिए, ठीक है? हाँ, हाँ, वो तो भगवान के मर्जी है, अगर हमरे सबके किस्मत में होई तो जरूरे मिली। आओ, आओ, चलो सोवा जाए। हाँ जी, चलो सोवा जाए। ए दीदी लियो, खाओ तू, हाँ, हम चाहे तो तू हमरे हाथे से खाओ। आज हम तुम्हें बिल्कुल उदास नहीं देख सकी थे। तू अपन खाओ पियो, अपन सख्त ध्यान दियो, बस और कोनो चीज का टेंशन फिकर ना लियो। ए छटकी, हम टेंशन फिकर बस इहे बात का है कि जल्दी से घर के वारिस मिल जाए, जल्दी से हो जाए। अरे जल्दी से हो जाए, तू तनी भर चिंता ना करो। हाँ, बस लियो तू खाना खाओ। ते कितना हमार ख्याल रखते, ते अपना ख्याल रखा कर। हाँ, ते अपन ख्याल रखबे, तब तो ठीक रही। जल्दी से हमें खुशखबरी सुनाई पड़ी। हाँ, और ते इनके भी ख्याल रखा कर। हाँ, हमेशा ते लेके जावा कर कमरवा में। हाँ, जौन एक पति पत्नी के बीच में होत है ना, सब कुछ करा कर कि जल्दी से जल्दी हो जाए। बस सुनाई पड़ जा कहूँ से कि ते पेट से हो गया है। बस हम इहे दुख बाटे कि भगवान ना करे कि उनके में कौनो कमी निकले। जौन कमी रहा सब हमरे ही भगवान छोड़ दिया है। उनके में कौनो कमी रही, एक बार हमें सुनाई पड़ गया ना कि ते पेट से गया, हम इतना खुश हो जाब, इतना खुश हो जाब कि ते पूछ ना, इतना नाचब, इतना नाचब कि हम नचते रह जाब। अरे दीदी, उनके में कौनो कमी ना है, ये 100% या कि हम पेट से हुआ, तू चिंता ना करो, बस तू खाओ, अपन ध्यान रखाओ। 101% काहे नाई विश्वास रही, जब वो पहले से पेट से ही हमार भगेली बहिन। बस कौनो नाते ओकर घर बस जाए दादा, और का चाही? हमार बहिन 3 महीना के पहले से पेट से ही। अब हमरे सोची कहाँ लई जाए के बियाह करी, कहाँ लई जाए के का करी। तब जाए के हमारा नंद हमसे कही कि ऐसे ऐसे बात है, तो हम कहन कि काहे ना यहीं सेट कर दी अपने बहिन के। हाँ, ये लोग लड़का के तरसा हैं और हमरे लोग बस कौनो न कौनो मिल जाए, जैसे अपने बहिन का हमरे सब हाथ पकड़ाई दे। हाँ ना, हमरे सबके गाँव गढ़ी में नात बाते में बहुत बेइज्जती हो जात कि देखो बिटियावा पहले से पेट से हुआ हो बिन बियाही। हाँ दादा, ना कौनो विधि अपने सबके जीव छोड़ाई के आई, अपने ननद के मर्दे के गले बांध दिहइ। अब ये लोग के लागी के नहीं सबके वारिस हुए। हमरे बहिन का जानो जिंदगी बहुर जाई या घर में बहुर। ए बहिनी, हम जाइत बाटे अपने घरे। अरे भौजी, काहे जात है? अभी रुकतिउ नाई दो चार दस रोज। अरे नाई बहिनी, जानत है कि तहार अम्मा और बाबूजी सब अकेल बाटिन, खाए बनाए नाई पावत हिन। और अब हमें तो जाए के जरूरी है, अपने समझो नाई ठिकात है बहिनी, अब हमहू के चले दियो। अब तोहरे लोग अच्छे से बहिन बहिन मिलके रहियो, ठीक है? हाँ हाँ भौजी, अच्छे से रहा जाए, तू बिल्कुल चिंता ना करे अपने बहिन का है, तहार बहिन के जिम्मेदारी हमार जिम्मेदारी। हाँ, हमें सब अच्छे से रहा जाए, कबो शिकायत के मौका नाई मिली। हाँ दीदी, तू जाओ, हम एकदम से ठीक है, हमार ध्यान दिए वाले हैं ना सब है, सब हमार बहुत ध्यान दे। तो ले चिंता ना करो, तू आराम से जाओ अपने घरे, ठीक है? ठीक बा बहिनी, तनी भर अउते भीतर थोड़ा सा काम रहा, और कपड़ा उपड़ा धइ लेते न, वही लागे अपन चली जाते न, आओ ना। ठीक बा दीदी, आइत है। हाँ बहिनी, जाओ, अपने बहिन से मिल भटाई लियो, अनहु जात बाटी ना, बहिन बहिन हुआ, बहिन प्यार के अलगे बात रहत है। जा मिल भटाई लियो, हम खाई लेबे खाना, ठीक है? हाँ दीदी, लेकिन पूरा खतम होइ जाए, तनको ई बचा ना तो फिर जान लियो, हाँ, हम नाराज होइ जाब, ठीक है? जब तक आई तब फिनिश होइ चाही सब कुछ। शायद तू बिल्कुल अपने सेहत का ध्यान नहीं दे, तू दुबराई गई हो। लियो खाओ। हाँ हाँ बहिनी, ठीक है, हम खाई लेबे, जाओ। एकदम बड़ी बहिन से बढ़ के मानत ही, कतना जब से आई तब से हमार सेवा पानी करत ही, हमरे पीछे लागी, मार खाए पिए पहिरे ओढ़े सब कुछ में एकदम पीछे पड़ गई। बहुत मानत जानत ही, एकदम बहिन से भी बढ़ के मानत ही, बहुत मोहात ही, बहुत अच्छी, बहुत अच्छी बहिन जैसन सौतन पाए हन, बहुत अच्छी। भगवान ऐसन सौतन हर केहू का दिया। हाँ, बहुत खुश नसीब हन हम। बस जल्दी से वो खुश नसीबी आ जाए, घर में किलकारी गूंज जाए, बस हमें कहूँ से कहूँ सुनाई पड़ जाए कि यह घर के चिराग आए वाला है, घर के वंश जागे वाला है। बस अब एक तमन्ना और रहि गा है दिल में। हे भगवान, वो तमन्ना हमार जल्दी से पूरी कर दिया। का हुआ दीदी, का गोहराए के लाए? या बहिनी, ये ई बात के कहू कानो कान भनक ना लागे, ई बात केहू जाने ना पावे कि तू पहिले से पेट से है। हाँ, बस हम जाइत है, ओकरे बाद में दो चार दस दिन बीती, हाँ, तैसे बताई दियो कि हम पेट से है, नहीं ज्यादा टाइम हो जाई। ओकरे बाद में जल्दी से घर के वारिस बनाई के अपने बच्चे का जन्म दे दियो। हाँ, ओकरे बाद में हमरे सबके नाक पूछ न कटायु, तनको भनक न लागे पावे कि ई बनवारी के नाई, ई केहू और के औलाद हुआ है। ए दीदी, तू चिंता ना लिया, हम ऐसन चाल चलब ना कि ई बच्चे के बाप भी मिल जाए और ओकरे ऊपर छत भी मिल जाए। ई जौन हम सबका म्याऊं म्याऊं करीत है ना, सबका सेवा पानी खाई का कुल देखित देखित है ना, ई कुल हमें ज्यादा दिन तक करे धरे के ना पड़ी। हाँ, बस एक बार ई घर के वारिस बनाए के अपने बच्चे के हम जन्म दे दे, फिर देखो लोग के कैसे हम अपने अंगूरी पे नचाइत है। ये लोग का सोचत हिन, बुढ़वा से हमार बियाह कराई के लोग बहुत बहुत बड़ा जग जीत लीनी, हम नौकरानी बनाई लीनी घर के। नौकरानी नाई बने आई हम, यहाँ महारानी बने आई। अरे का से हम पहिले से छिनार है तब, का मने छिनारन का कहूँ गुजारा ना लागत है? हाँ? अरे होई गे गलती, होई गे, टिक गे कहूँ। चलो कौनो बात नाई है, ढेर दिन का होई गे रहा, नाई सफैया कराई लिया हुआ तन। हाँ, कौन बात रहा, लेकिन कौनो बात नाई है। हमरे बच्चे का छत भी मिल जाई, बाप भी मिल जाई और हम यह घर के महारानी भी बन जाब। यही भरोसे, यही सहारे। ई तो जानो हमें जरिया मिल गए एक ठो यह घर के मालकिन पुरखिन बने का। इतना सीधा साधा परिवार पाए के अगर ई सुशीला ये लोग का फायदा ना उठावे तो का उठाई खाक? तो दीदी, ये तो चिंता ना करो बिल्कुल। हाँ, हम ये घर में बिल्कुल खुश रहब, तोरे लोग टेंशन फिकर बिल्कुल हमार ना लियाओ। हाँ, बस जल्द से जल्द दिन आए वाला है कि ये लोग के हम बताए दे कि हम पेट से है, ये लोग के वंश दिए वाली, ये घर के चिराग दिए वाली, ये घर पे राज करे वाली ही। है कुल सोच के हम तोर बियाहवा यहाँ कराइबे करे हैं। हाँ, तोरे पास इतना दिमाग हम नहीं सोचे रहन। हम तो जानी दिमाग के एकदम पंचर है, पंचर, लेकिन हमसे भी ज्यादा तोरे दिमाग है। हाँ, ठीक है बात है, अपन ख्याल रखे ना। अब हम चलित है, ठीक? अब फोने पे बात किया करे, ठीक है? कौनो भी चीज हुई तो हमसे पूछ लिए, ठीक? हाँ हाँ, ठीक है दीदी, जाओ। अगर शेर पहले शोर मचाए दी ना, तो गीदड़ भाग जाई भाग। तो यही से ना पहले सन्ने सन्ने आव परी, तब गीदड़ का चम्म से पकड़े परी। बस उहे हाल है हमार। बस अबही ना प्यार से, प्यार से ये लोग केतना दिल जीते का है ना कि ये घर के जल्दी से वारिस दे दे, ई नाजायज औलाद के ओकर बाप के नाम और ओकरे ऊपर छत दे दे, तब फिर हमार जलवा देखो। हाँ, कैसे हम ये लोग के ऊपर पहाड़ जैसन टूटित है। फिर ये लोग के ना नानी महतारी कुल याद दिवाइ दिए ना, तो हमरहू नाम सुशीला नहीं सुशीला। छोटकी उल्टी करत ही, लागत बा कौनो बात है का? लागत बा भगवान हमार सुन ली, लागत हमार तमन्ना पूरा होइ गए। हाँ। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो। अरे दुलहिन, का भय, का चिल्लात है? हाँ? ए, का होइ गए? ए अम्मा, ए अम्मा हो, देखा, आ देखा तोहार पतोहिया ढाकत पकत बाटी। ढाकत पकत बाटी? अरे त मटकी, काहे इतना तै खुश है? हाँ? आज जनाइ दिए ना, ते असली सौत है। सौत सौत का दिया का ना, बहुत जरत अहिन एक दूसरे के, तो हमें लागत है ते जरे लागे है। ए ना ते बियाह करा रहे हो, हाँ? अरे ओकर तबीयत खराब है तो ते खुश है। अरे सासू अम्मा शांत होइ जाओ, चार चार ठू बियानी लेकिन जान ना पाई आज तक कि काहे ढाकत पकत है। हाँ। काहे? अरे सासू अम्मा, अपने जमाने में नाहीं ढाके रहे का तू? बिना ढाके पके होई गए रहन सबे जने, हाँ? ए मटकी पतोहिया, देख घुमा फिरा ना, सब सब बता कि आखिर का बात है। अरे सासू अम्मा, तू दादी बने वाली हो, दादी, तब वो छोटकी ढाकत है, हाँ। ई सुख तो हमें कबो मिला नहीं ढाके पके वाला, लेकिन कहत नहीं रहन, हमरे जरिया से नहीं तो कहूँ और के जरिया से। देखा सासू अम्मा, देखा, तू दादी बने वाली हो, दादी, और हम मम्मी बने वाली। ये घर के चिराग, ये घर के वंश जागे वाला है। ये घर में किलकारी गूंजे वाला है सासू अम्मा, तू दादी बने वाली हो, दादी। अरे रे मटकी पतोहिया, हम दादी बने वाली ही। अरे हमें विश्वास नहीं हुआ था। अरे, अरे, मेरे माई, हाँ, हम गिर न परी कहूँ इतना खुशी के मारे। अरे, हम दादी बने वाली ही। हम दादी बने वाली ही, दादी बने वाली ही हम। हाँ, मटकी पतोहिया, हम दादी बने वाली ही, हम दादी बने वाली ही। अरे, पहले हमसे तो पूछो कि तारे लोग ऐसे ही अपने से जान गए कि तारे लोग दादी अरे मम्मी बने वाली हो। सही बता छोटकी, सही बताओ कि आखिर तो काहे ढाकत पकत है? हाँ, हमें मम्मी बनाए वाली है ना? हाँ? हाँ, दादी बनाए वाली है ना, दादी का करे? हाँ? बताओ, बता छोटकी। हाँ, दुलहिन, जल्दी से अपने मुँह से हमें बता दिया, हम जाके पूरा गाँव मोहल्ला में ढिंढोरा पीट आई हाली से। हाँ, हमरे पेटे में बात तो पचत नहीं बाटे, तो जल्दी से बताई दो दुलहिन, जल्दी से बताई दिया, सबके मुँह पे खपरी लगाई आई जाए के, सात तावा के दे दियो, दे दे जल्दी से, हमें बिन्हाई दे हाली से, बताई दियो दादा। छोटकी, सच है ना, सच है ना? बोली, बोल जल्दी से रिया। बड़की जीजी। का बे छोटकी, बोल, बोल छोटकी। हाँ, हमारी खुशी दुखी में ना बदले। बोल जल्दी से बोल। हाँ हो जीजी, तू मम्मी बने वाली हो। ए सासू अम्मा, तू दादी बने वाली हो, दादी। रतिया के देखे सपनवा हो, लाल खेले अंगनवा। रतिया के देखे सपनवा हो, लाल खेले अंगनवा। रतिया के देखे सपनवा हो, लाल खेले अंगनवा। पहली झलक मैंने गणपति को देखा, पहली झलक मैंने गणपति को देखा। मीजे घसऊ नवनिया हो, लाल खेले अंगनवा। रतिया के देखे सपनवा हो, लाल खेले अंगनवा। अरे बड़की जीजी, पहले होई तो जाए दियो, ओकरे बाद में सोहर गीत कुल गायु। हाँ, अच्छे से। ठीक बाटे, पहले आ तो जाए दियो। ए छोटकी, तोका नाई पता है कि हम कितना खुश है। आज हमें नाच लिए दे, गाय लिए दे। हाँ, आज से तोका कौनो काम बूत करे का जरूरत नहीं है, खाना पानी के किनारे लागे बाजी के जरूरत है। आज से सारा काम काज हम करब छोटकी, हम करब। बस ते आपन और लल्ला का ध्यान रख बस। बस जल्दी से, जल्दी से लल्ला हमारा आ जाए। हाँ, हाली से 9 महीना बीते और जल्दी से निकल जाए। हाँ। अरे बड़की जीजी, सारा तमन्ना तहार पूर हो जाई। हाँ, हाली से हो जाई, चिंता ना कराओ। हाँ दुलहिन, जल्दी करी, हाली से हमार नाती आ जाए, हाली से। बस हम ये चाहित है एक बार अपने नाती का मुँह देख ले, ओकरे बाद में हम खुशी खुशी आँख मूंद ली, हमें कौनो गता गम नाई है। बस जल्दी से हमारी इच्छा पूरी हो जाए। हम बहुत खुश आई दुलहिन, बहुत खुश आई। तुम्हें पता नहीं कितना बड़ा हमरे सबके ऊपर उपकार किए है, ये घर के वंश दई के, घर के चिराग दई के, बहुत बड़ा उद्धार किए हमरे सबके ऊपर। तो जल्दी से आ जाए घर में, कोहे कोहे कोहे। वैसे बीत गए। कहि देब 7 महीना के बाद, कहि देब सतवासी में भा है, और का बुढ़ंचा? जल्दी है वही, घबराओ ना। हाँ, वंश देखिए चिराग, चिराग का नसीब तो कब्बो ना हुई, काहे कि घर के वंश तो कब्बो ना जागी। बस ये घर पे हम राज करे चाहित राज, और वह हमें सुराख मिल गई औलाद के जरिए। ना हम पेट से हुअतन और ना ही ये घर में आए पौतन। अरे भाई, हम जानी तो बुढ़वा लड़का पैदा कर पाई, जब अपने जवानी में न कर पाए तो का बुढ़ापा में कर पाई? ओकरे में दम नाहीं रह गया है अब। यही से हम पहिले से पेट से रही, बस तोहरे लोग के आँखी में धूर झोंकी त धूर। बस उ दिन जल्दी आवे, जौन हमार बच्चा ये दुनिया में निकरे, और वही जरिए हम ये घर में आपन ठीहा जमाई ले हमेशा हमेशा के लिए। फिर देखा हमार जलवा हम का करित है ये घर में, कैसा तांडव मचाइत है। तो भैया बाबू लोग, ये वीडियो यहीं तक नहीं है, ये वीडियो और आगे जाई। बस आप लोग इंतजार करें अगला भाग के लिए, जौन सुबह 11:30 बजे रिंकी कार्टून कॉमेडी चैनल पे आई, आप लोग देखना ना भूलियो। फिर मिलब नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।